नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइस, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पर। तो गाइस, मेरे आज देखिए चल रहा है बेवड़ापति। बेवड़ापति में मेरा पति बने हैं सूरज भैया और उनकर काका हैं। ए, हाँ। उठा, उठ, चला खाना वाना खा लिया। हाँ, खाना ना खा भाई। का हुआ? बहुत तेज ये पेट पिराता है। पेट पिराता है? बहुत तेज पिराता है। अरे राम हो। खाना ना खा भाई। तनी उठ के बैठे इसके तो। हाँ, हाँ, उठ ना पाऊँ, बहुत तेज पिराता है। बहुत तेज पिराता है। अच्छा, तो हम बाबू बुला के लाते हैं। हाँ, बुला, बुला। ठीक है। चले? चला। रेडी है? हेलो, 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 हेलो। ससुर नाती खाए खातिर मर जाबे, मारे का रे पतोहिए के? मारे ना बाबू, स्त्री को मारना गुनाह है। मैं स्त्री के ऊपर कभी भी हाथ नहीं उठा सकता। अपने दम पे बैठे है? मैं अपने दम पे बैठी हूँ। अरे सारे लड़के हैं, लड़की ना हो, ठीक है? ठीक बा। तब के पतोहिए चलात रही रे? हमका ना पता है, बोल रहा है। पतोहिए रे। या देखा। ज्यादा ही, ज्यादा। ज्यादा कराओ तो रे। के चलात है कहीं? काहे ऐसे सेड़ी के मूत पी का, एका बताओ, सेड़ी के मूत पी का हो? और तो सारे पिए आ तू? एक फिर पूछा पहले, सेड़ी के मूत पी का होगा, एका स्वामी है, एका ऐसे बोले चाहिए? अरे तो ससुर स्वामी यहाँ ओका कम से कम समझा करा, हमार मेहरारू आए, तू तो दारू पी चला हुआ। समझे ना इतना देरी है भाई। अबे कहे ना कि स्त्री लक्ष्मी के रूप होती है, हाथ नहीं उठाना चाहिए। ए बाबू, कल हमका रोटी अचार लाइ दे, तो हमका अचार नहीं है, तू ही हमका मारे लागे। अचार अपने नैहरे कुल पहुंचा दीनो जी। अब कुल अचार अपने नैहरे पहुंचा दीनो। अपने दम बैठा, मैंने क्या जूता मार सारे मुँहे खींच तो रे। मुँहे खींच मारे वाली बात ना हो, एकरे भौजाई लड़कियां वहीं रहा, कुल अचार में पहुंचा दे हो। अरे भाई, मारा भी एक लात तो का करीब बताओ, अचारवा कहाँ बना रहा आपकी? पर्वत का मिलेगा ये अचार कहाँ पर? अब मुँह हिलाए के लावत रहे ससुर, गोलम्मा ना बंद रही। अचार कहाँ बना है? अगर अचरवा घर में बनत मसलवा हमें लेके आई, का तू लेके आवत है? तू तो पी के एकदम राजा भद्री भा है, या? तो समरथ है ये ना, ये देख लिया। ठीक बाबू, कोनो बात नहीं। दाल भात लाई आवा। बेटवा हा, बाप ही समझा देते, ठीक है, ना, रस के का कम कह दिया, नहीं कौनी दिन ना गाड़ी घोड़ा बैठबा, ऐसे पिए खाए लुंड रहबा, जाबा गाड़ी घोड़ा लेके लड़ाई भिड़ाई देबा, उसमें मर जाबा, यार दोस्त को काम में नहीं, ठीक है ने? और का? अब तू गलत बोला था बाबू। नहीं, हम गलती हरदमे तोका समझाई थी। गलत बोला था, दोस्ती में दाग लगावा था, तू दोस्ती में दाग लगावा था। देखा? ऐसन ऐसन दोस्त है ना, एक फोन करी बात, लाख, 50,000, 70,000, 65,000, कितना चाहिए दोस्त? एका बोला, एक बोली, ठीक बा? अपने दम पर ससुर तू बैठ जाते हैं, रच के मनई अच्छा दिखाते हैं। पांडु पांडु का ना समझाए, इतना बढ़िया बढ़िया व्यवहार बना ली ने। एक एक ठेका भैया पहचान है, ठेकेदार से बोल दी, एक महीने दारू फ्री, फ्री। यही तक तोहार पहचान है, ऐसी ज्यादा तोहार पहचान नहीं है आगे। समझाए दी, ये जब बोला था, हमरा गुस्सा लगा था। हाँ, ये सही बोला था भाई। वही ना, कटार बोला था, ओको समझाए लो तू बस। ससुर बियाह कीने है, तोहार मेहरारू भाई खर्चा पानी देक चाही। सारे नहीं के कम से कम तोहरे लाज आवे चाही। 6 साल होई बियाह के, हाँ? भगवान जाना कहाँ लड़के बच्चा नाई दे, नाई सारे तू, जौन बेवड़ा आ सारे मार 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 के एकदम बेचारे को परेशान कर देता है। देखा सारे, देखा? सेनुर टुकड़ी काट के दे सकते हैं हमके ये। शांत रहो तो, शांत रहो। शांत रहो ताई। पहले तू सब ही रुकावा, दारू का हुआ है? दारू का हुआ है? का हुआ है दारू? का हुआ है दारू? का हुआ है बतावा? दारू ससुर जहर रहा है। जहर रहा है? और का हुआ है? जहर ही है बे। और का हुआ? मर जाओ पिए दारू ऐसे। अरे लीवर किडनी सब तोहार खराब कर दे। कुछ ना खराब कर दे। खराब होई की बे, ठीक है, आधा ज्यादा खराब होई दारू होई। बाबू बुरी चीज है। जब बुरी चीज है दारू, एका जाना क्या, तब का पिया क्या? बाबू, हम ये देश का भविष्य बचावे सोचत है, तुसे समझत नहीं है। अब लख ले, अब लख। हम और मोटुआ, हाँ। दोनों मिल के ऐसे हाथे पाँव धइ के कसम खाई कि दोस्त, जब तक ई दारू है बुरी चीज, जब तक ई खत्म न हो जाए, तब तक हम और तू, हाँ, पियब। मिल के पियब, हाँ। और पी के एका गुजरी खत्म कर दिए। सोच ले। सोच ले। अब बाबू, हमार बात माना। हाँ। इतिहास के पन्ना तोहरो नाम है, हमरो नाम है, मोटो नाम है। हमार से एक साथ दा, दारू पिए शुरू करा, दारू बुरी चीज है, दारू के नामो निशान मिटावा। दारू बुरी चीज है, नामो निशान मिटावे जाते हैं, ससुर के नाती तू मिट जाबे, हाँ, मोटुओ मिट जाइए, जे जे पीहे सब मिट जाइए, लेकिन दारू ना मिटे, ठीक है ये? ना समझे तो दारू बुरी चीज है, उसको पी के खत्म करो। अरे ससुर, बैठ गया बकायदे बढ़िया से, बाप सामने बैठा से पी के एकदम लंढा हिलत झूलत है, एकदम मस्त है। कैसी सी पिए रे? अरे मोरे राम हो, चार शीशी बाबू का तो इकट्ठे पी गई। अरे जितना जितना ज्यादा पिए उतना जल्दी चुके। ई सारा पैसवा कहाँ पावा था? का जानी के दे बाबू? टेंशन ना है बाबू, पैसे की टेंशन ना है। अरे सुनत ना यार, जैन कह दे वो जो बड़ी तो लाख 50,000 दे दे। अरे कबो वो पियावत है, कबो हम पियावत है, इतने चलत है बारी बारी से। 1 रुपये के सिक्का तो क्यों दे? हाँ? सुधर जा, ना जौनी दिन ना पेलाइ जाबे ना, उही दिन सब समझ में आ जाए। घरे वाले साथ देंगे, बहरे वाले के न सब कहीं भैया रहा, पैसवा रखे रहे, लेकिन बस 1 घंटा पहले बताए होता ना, तो तय दिन होई। को मैं साथ देता है? क्यों साथ न दे? देता है ना, तू ही साथ देता है। हाँ। रात हमारा दोस्त देता है ना, एक मुर्गा, हाँ। एक यौरा। हाँ, वो पीवाइन भर तक तो साथ देते हैं, बाकी कौन साथ? दारू हल्के में लेता है। अरे बेटवा, ठीक है, जब लॉकडाउन लगा है। हाँ, लागल रहा। सारे एकदम काज नहीं। देश के स्थिति एकदम बिगड़ी चली जात रही, आर्थिक स्थिति, पैसा कौड़ी सब कम हो जात रहा। दारू भरोसे देश टिका रहेगा, समझ लो। सोचा। अगर दारू न बिचात होते तो लॉकडाउन से अबे तक जौन स्थिति रहा देश के, एकदम डाउन हो जात। तक साइज बढ़िया ना भाई। आर्थिक स्थिति एकदम डाउन हो जात है, कटोरा लगे सब भीख मांगते हैं। अबे और हाँ। तो सब काम धंधा बंद है। लड़का सबके भीख मांगे खातिर कटोरा हाँ, दारू चलता है। सोच ला, मतलब, ये पियत रही है, जो हमारी बीमार हो जाए, किडनी लीवर सब निपुर जाए इनका, तब जो बाटे, तब हमका सबको रोड पे खड़ा कर दी है। सर, पहले एकदम सही रहा, जब बियाह के रहे, साल 6 महीने एकदम टंच रहा, एकदम सिर्फ खाए पिए ध्यान दे, तब शरीर ये बनी है। बाबू, वही मोटुआ के साथ पाई के ना, एकदम बौराए गए हैं, जैसे उधर पहाड़ हो गया, हो गया, गलती हो गई, माफ कर दे। ठीक से बैठा रहे भाई, मार दे भाई, ससुर ने के आज तक कबो हाथ ना उठाई। माफ कर दे, अपना पिए बस। ए पतोहिया, एक काम कर, एक थारे के छिदाई के ही और ये कह दे, और रही। ठीक है बाबू। अरे हो गया। ओलर दे, ओलर दे। टेंशन नहीं है, हम ओलर ताई। हाँ, ओलर, ओलर। ओलर। इतना होश नहीं, हम उठ पाए ले। ताई पहले ओलर। हमका दो जने जरूरत नहीं उठा बैठा, हम ओलर ताई पहले। अरे उठ पाए ले, हमका ओलर। दिक्कत नहीं है, अच्छा। दारू पी के मस्त रही। अरे, ठीक बा, कौनो दिक्कत ए बुआ। अरे, अरे, तुम अब सो। दारू पिए एकदम मस्त रही ससुर। एक ना देखी जवन आई, साल 6 महीने बाद एक लड़के के बाप हो जाई, ससुर बेवड़ा बन गया है एकदम। पी ले, पी ले, बोले, बोले, देखा, एक काम कर, तैयार हो, काम कर, सो जी। पी ले, पी ले।